भैया को रक्षाबंधन बांधने के लिए, हैं? लेकिन अभी मेरे सूरज बाहर ही नहीं निकले। चलो जल्दी करो, बहुत देर हो जाएगी। कहाँ रह गए सूरज? अरे मोना डार्लिंग, आवत रहेन हो। अरे ताला वाला मारत रहे, जनते बाटू थोड़ा सा टाइम लागत बाटे। आय, अब तिजोरी में ताला मार देहन, बाकी नौकरानी सब संभाल ली। हाँ, कहि देहन कि हमें सबका जौन है ना, एक हफ्ता भी लाग सकत बाटे, गाँव जाइत है, ठीक है? हाँ, हाँ, और बोल देना ना नौकरानी को कि सारी साफ सफाई अच्छे से करके रखे, ई गार्डन में यहाँ अच्छे से पानी लगाई दिया करे, और का बोलत है, मोटरसाइकिल बुलेट गाड़ी खड़ी है इधर, एका भी जौन है पानी वानी मार दिया करे, सफाई कर दिया करे, और झाड़ू पोछा अच्छे से लगावे के है, ठीक है? बोल दिया कि नहीं? हाँ मोना डार्लिंग, बोल दिहन बाटे, बाकी तुमका बोले के तुमहू बोल दिया। अरे नहीं, नहीं, रहाई दियो, हम का बोली, अगर तुम बोल दियो तो सही बाटे। चलो, अब ट्रेन का समय होइगा बाटे, चलो ट्रेन पर बैठे बाटे, एसी के टिकट बाटे, कहूँ ट्रेन छूट ना जाए। अरे डार्लिंग, तुम कितनी खूबसूरत लग रही हो, चश्मा उश्मा लगाए के, टोपी वोपी लगाए के, बड़ी सुंदर लग रही हो ना। अरे सुंदर तो लगूंगी ना, आय, शहर से जा रही हूँ, शहर से 5 साल के बाद अपने भैया को, आय, रक्षाबंधन बांधने के लिए जा रही हूँ, आय, तो सुंदर तो लगूंगी कि नहीं? हाँ, वो तो हइये बाटे। ए डार्लिंग, आय, तुम तो बहुत सुंदर बाटे, एकदम हीरोइन लागत है, हीरोइन। अरे इसमें कोई शक थोड़ी बाटे, हीरोइन तो मैं हूँ, आय? हे डार्लिंग, I, घरे बताई दिहु रहा, अरे अपने भैया भौजी कहिया कि हमरे सबे जौन है घर से निकल गवा का, पहुँचे वाला बाटेन अगले दिन, ठीक है? बोलू कि नहीं? ओ my God, मैं तो भूल ही गई कि मैंने घर पे बताना था अपने भैया भाभी को। हाँ, ओ my God, चलो कोई बात नहीं, ला फोन कर देती हूँ और बता देती हूँ अपने भैया भाभी को कि मैं आ रही हूँ शहर से। हाँ, हेलो, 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 हेलो नंदरानी, नमस्ते। अरे नमस्ते भाभी, नमस्ते। और सुनाइए, हाल चाल सब ठीक है? घर पर सब ठीक है कि नहीं? अरे नंदरानी, तोरे होते हुए कोनो दिक्कत थोड़ी आवत बाटे, हैं? सब अच्छा बाटे, सब ठीक बाटे। हाँ, बाकी बताओ, तुम कब आवत बाटी हो? देखो भाभी, मैं ना सोच रही हूँ कि अब रक्षाबंधन तो चलो परसों है, मैं आज ही चली आती हूँ। कुछ एक आध दिन रहूंगी, उसके बाद चली आऊंगी, ठीक है? मैं आज निकलने लगी अपने हस्बैंड के साथ में, ठीक है? आ रही हूँ मैं। अच्छा, आज आवत हो, चलो कोनो बात नहीं, आओ तो हम इंतजाम कर देबे, ठीक है? देखो भाभी, तुम्हारे लिए मैंने दो साड़ियाँ ले ली हैं अच्छी सी, एक क्या बोलते हैं, बनारसी साड़ी ले ली है और एक साड़ी, बहुत अच्छी साड़ी लिए हैं, नया कोई कपड़ा है वो वाला ले लिया है, और क्या बोलते हैं, भैया के लिए भी कपड़ा ले लिया है और तुम्हारे बच्चों के लिए भी कपड़ा ले लिया है, ठीक है? मैं आ रही हूँ, हैं? चलो ठीक है, आओ आओ नंदरानी आओ, ठीक है, हम तुम्हारा इंतजार करीत है। और तुम्हारे खातिर खाना वाना जौन है ना, बढ़िया सब्जी और बढ़िया चावल वावल, पुलाव वुलाव सब बनवाए देबे, ठीक है? हाँ ठीक है भाभी, ठीक है। अच्छा मैं फोन रखती हूँ, ठीक है? अब मैं निकलने लगी हूँ और ट्रेन में बैठने लगी हूँ, ठीक है? चलो ठीक है, और का। चलो मलकिन, बढ़िया करी, अपने घरे फोन करके बताई दिहु, आखिर का तैयारी बनाए के रखिहैं, नहीं तो यह कहिहैं कि देखो अचानक इतना दूर से आए और अचानक चला आए, एको बार फोनो नहीं करिन, बतइबो नहीं करिन। सही करियो मलकिन, सही करियो। हाँ। अरे देखो, 5 साल के बाद हमरे सबे जावा जाता है शहर से नी, हैं? हमारे सबके ठाट बाट अच्छा होए चाहिए। हाँ। चलो ठीक है, जल्दी जल्दी चलो मोना डार्लिंग, जल्दी चलो। कि हमरे संकट के, कि हमरे संकट के कटैया हनुमान, हमारे संकट काटो प्रभु। कि हमरे संकट के कटैया हनुमान, हमारे संकट काटो प्रभु। तो भैया बाबू लोग, एक ठो फिल्म आवा है नवा, आय, हनुमान अंश नाम के। तो भैया बाबू लोग, बहुत अच्छी फिल्म बाटी, आप लोग जरूर देखा जाए थिएटर में यहाँ, ठीक है। हनुमान अंश फिल्म के नाम बाटे, आय, भगवान अतना बढ़िया लीला दिखावा हमें कि बहुत अच्छा लागा है। जौन नीम करौली बाबा नहीं है, कैंची धाम वाले, उनके ऊपर स्टोरी बनी है, फिल्म बनी है पूरी। आप लोग जरूर देखा जाए अपने नजदीकी सिनेमा घर में यहाँ, बहुत अच्छी फिल्म है भगवान जी के। हाँ। ए जी, हे झिनकू बप्पा, झिनकू बप्पा हो, इधर सुनो हमरी बतिया। अरे मलकिन, का होइगा? मने कुकुराव निहात हाफत हाफत काहे चली आवत हियो? आय, अजगर वजगर देख लियो का? ए जी, बात ऐसन बाटे ना, अजगर नहीं देखन बाटे, लेकिन मुसीबत बहुत बड़ी आएगा, समझ लियो। आय, हम तो सोचे ना परसों अइहैं तुम्हरे बहिन, लेकिन का बोलत है, आज ही बैठे जात ही ट्रेन पे यहाँ और काल पहुँच जइहैं। ए जी, सुनो हमरी बात कहिया, हमरे सबे तो इतना बौखान मारा गा रहा कि तुम्हार भैया तो बहुत अच्छा पैसा कौड़ी कमात है, घर द्वार बहुत अच्छा बना लिया गा है, हमरे घरे कौनो चीज के कमी नहीं बाटे। हाँ। का कहे मलकिन, तू भौकाल मारी रहा कि हमरे घरे कौनो चीज के कमी नहीं बाटे? आय, ऐसन बात तुम काहे करियो? आय, जनते बाटी हमरे बहिन शहर में रहती, अब 5 साल के बाद लौटत बाटी और तुम जौन है भौकाल काहे का मारी, बताओ तो हमका? ए जी, बात ऐसन है ना, तुम्हरी बहिन हमका रोज जलावत रहीन कि देखो हम एसी में यहाँ बैठ के खाना खाइत है, देखो हम कहूँ जाइत है तो गाड़ी में बैठ के जाइत है, देखो हमरे घरे इतनी बड़ी एलसीडी लगी है, हमरे घरे सोफा रखी है, फिल्टर के पानी पीत है, ई है ऊ है। तो हमहू भौकाल मार दिहन बाटे कि अगर तुम पैसा कमात ही हुआँ शहर में जाए के, तो हमहू यहाँ भीख ना मांगित बाटे। हमरा जौन है ना, मनसवा बहुत बढ़िया पैसा कमात है, घर द्वार अच्छा बनाए लिहन है, सोफा ओफा भी रखा बाटे, बड़ा एलसीडी लागा है, और खाना पीना जौन है ना, सुबह उठी तब ब्रेड खाइत है, कॉफी पीत है, बहुत बड़ी बड़ी मोरी मैया रे मैया, हाय रे मोरे दद्दा रे दद्दा। हे मलकिनिया, आय, तुमका ई सब झूठ ना बोले के चाही रहा हमरे बहिनी से। अब हमार बहिनी इतना दूर से आवत बाटी, आय, यह सोचत सोचत आवत होइहैं कि चलो हम जैसे शहर में रही थे वैसे अपने भैया भौजी के लगे जाबे तो हुआँ बहुत अच्छा फैसिलिटी मिली हमका। लेकिन हियाँ अइहैं देखिहैं कि देखो रात के यहाँ बहिरे खटिया डाल के, आय, फर्राटा वाला पंखा चला के सोवत है, ना एसी है, ना कूलर है, ना कुछ बाटे इनके घरे, ना तो फ्रिज है, ना वॉशिंग मशीन है, ना इनके घरे फिल्टर लागा है, ना बढ़िया घर बाटे, बरसत है तो चार जगह से चुए लागत है। ये मलकिन, झूठ ना बोले के चाही रहा, चाहे गरीबी में रहो चाहे अमीरी में रहो, जैसे अपन सबका हालात है ना वैसे देखाओ दुनिया कइहाँ, आय, ज्यादा बुडुग्गी हाँके के जरूरत नहीं रहा। ए जी, अब तो हम बोल दिहन बाटे और नंदरानी शहर से चल दिहन बाटे। अब का करी, हमका कुछ समझ नहीं आवत है। जब अइहैं देखिहैं कि हमार सबका तो खपड़ा वाला घर बाटे, खटिया पे सोवा जाता है, हर चीज दिक्कत बाटी, तब का सोचिहैं? आय, ऐसा ना हो गुस्सा होके चली जाए, तुमका रक्षाबंधन ना बांधे। आय, 5 साल के बाद लौट के आवती बाटी नंदरानी। अब का करी, हमका कुछ नहीं समझ आवत है। तू ही कुछ बताओ हमका, तू ही कुछ आइडिया दियो हमका, तू ही आइडिया दियो। हे मलकिन, अब तू चिंता न करो। अगर तुम बोली दिहु हमरे बहिनी कइहाँ कि हम बहुत अमीर बाटी, बहुत पैसा कौड़ी बाटे, तो ओकर हल होइ जाई। अब कुछ ना कुछ तो करे के परबे करी। जब इतना बड़ी भौकाल मारी हो हमरे बहिनी के सामने, तो भौकाल जौन है ना, पूर करे के परी। हाँ, समझियो? हम कुछ समझन नहीं, कैसे भौकाल पूर करबा, बताओ तो हमका। चलो मलकिन चलो, अब केहू से पैसा वैसा उधार लिया जाता है, ओकरे बाद घर द्वार जौन है ना, उधार लिया जाए, तबे कुछ होइ पाई, समझी कि नहीं? चलो ठीक है, और का। का बताई, हमार मलकिनिया इतनी बड़ी भौकाल मार दिस हमरे बहिनी का आगे। हमरे बहिनी बहुत पैसा वाली हैं, रुपया पैसा उनके बहुत बाटे। अब काहे से शहर में कमात है, हमरे जीजा शहर में कमात हैं, तब पैसा कौड़ी कमाए कमाए जोड़ बटोर धरे बाटे। लेकिन हमरे मलकिन झूठ बोल दीन है, अब एक झूठ छुपावे खातिर 10 झूठ और बोले के परी। चलो कौनो बात नहीं, हमका अपने मलकिन के पूरा साथ दिए के है। हमार मनसवा बेचारा कितना टेंशन में आइ गा बाटे, कुल हमरे गलती बाटे। हम झूठ ना बोलते तबे ठीक रहत, लेकिन अब तो झूठ बोल दिहन बाटे। दूर से आवत है हमरी नंदरानी शहर से, एक दो दिन के बात बाटे, का करी? चलो कौनो बात नहीं। असली जिंदगी का मजा जौन है ना, चाय पिए में बाटे। हाँ, सुबेरे उठा तो चाय पियो गर्मा गर्म और चीनी 2 चम्मच डाल के, तबे मजा आवत ही। हाँ, लेकिन का बात बताई, आय, जब से चीनी महंग होइ गा ना, सारे कइहाँ 70-80 रुपए किलो चीनी कइ दीन है, आय, दिमाग हमार तो एकदम खराब होइ जाता है। बताओ ली हाल, आय, महंगाई इतना बढ़ गई कि का बताई। पहिले चीनी महंग कइ दीन, अब तो पहिले सिलेंडर महंग रहा, ओकरे बादे तेल महंग होइगा, फिर सरसों का तेल महंग होइगा। अब देखो सारे कइहाँ चीनी से दुश्मनी होइगा। जब सुबेरे सबके घरे यूज हुआ था चीनी, मिठाई बने तो यूज हुए, चाय बने तो यूज हुए, जलेबी बने तो यूज हुए। आय, इतना महंगाई ना करे के चाही रहा सरकार कइहाँ, लेकिन अब का करा जाए, चीनी चाही है यह जिंदगी में। यहाँ बिन चीनी के कौन जिंदगी? चला कौनो बात नहीं, चाय पी लीत है। आय, अब बना बाटे गर्मा गर्म चाय, ला पी लीत है। हाँ, प्रधान जी नमस्कार। अरे नमस्कार नमस्कार। अरे बिरजू, तुम हमरे घरे? प्रधान जी नमस्कार। नमस्कार भाभी जी नमस्कार। और बताओ, हाल चाल सब ठीक बाटे? ए जी, चुपचाप ना खड़ा हुआ, पूछो पूछो प्रधान जी से पूछो, आय, कि तोहर जौन हवेली बाटे ना, मिल जाए हमें सबका 2 दिन खरती। आय, प्रधान जी जरूर मान जइहैं, काहे से अपन इतना बड़ा परिवार बाटे, आय, इतना वोट हमरे घर से बाटे, जरूर मान जइहैं। ए, खड़ा काहे बाटे, पूछत काहे ना बाटे, पूछते ना है। अरे का बात है का भाभी जी, कुछ पूछे के रहा हमसे का? आय, बतावा जा हमका। देखो प्रधान जी, बात ऐसा है ना, का बोलत है, ऐसा है ना, हमार बहिन जो है ना, विदेश से आवत है, विदेश से, उनके रुपया पैसा बहुत बाटे, और वही सोचत हिन कि हमहू बहुत अमीर बाटी, अमीर होइ गए बाटे अब, आय, तो वही खातिर ना, जनते बाटे प्रधान जी, हमार सबके घर कितना गरीब बाटे, खपड़ियाल के घर बाटे, आय, गंदगी इतना पड़ा रहत ही। ए प्रधान जी, तुमसे थोड़ा मदद चाहिए रहा। ए जी, साफ साफ काहे ना बोलत बाटे हो? का तुम घुमाई फिराई के बात बोलत हो? साफ साफ बोलो, साफ साफ। अरे का बात होइगा, मने बोलो हमका, का दिक्कत बाटे? आय, पैसा कौड़ी चाही का? 1000-2000 चाही तो बोलो, दे दी तो पैसा कौड़ी। आय, का दिक्कत होइगा बोलो। नहीं प्रधान जी, पैसा कौड़ी ना चाही, ऐसा है ना, आपका बंगला चाही। अरे भैया, ई तुम का कहत बाटे हो? आय, मने हमार घरे मांग लिया था तो तुमका घर दे देबे, हम कहाँ रहबे? अरे हम प्रधान में प्रधान गाँव के, बाकी हम खानदानी रईस होई। अगर तुमका अपन बंगला दे देबे तो हम किधर जाबे रहे खरती? देखो प्रधान जी, तुम ही तो कहे रहा कि मुसीबत परे पे हम आपन जानो दे देबे, लेकिन हे प्रधान जी, अब हमरे सबके ऊपर मुसीबत परा बाटे ना, लेकिन तोहर जान नहीं चाही, हमें सबका तोहर घर चाही, घर। ए प्रधान जी, नहीं ना कहे, देखो बहुत इमरजेंसी बाटे, जान लियो। आय, अगर ना तुम्हार घर मिले ना तो समझ लियो, हमार बहिनी इतना दूर से रक्षाबंधन बांधे आवतिन, नाराज होके चली जइहैं, और नाराज होके चली जइहैं तो अपने आप का कब्बो जिंदगी में ना माफ कर पाइबा हम। समझा करो प्रधान जी, समझा करो। का बताई यार, तोरे समय तो बड़ा दुविधा में फंसाई दी हमका। आय, बता, हमारा मलकिन गई है अपने नैहर, हम घर रखावत रहन, और तोरे सब कहा तो घरे दे दियो। आय, बड़ा दिक्कत में फंस गए हम तो। देखो प्रधान जी, तुम्हरे घर का ना तनको आँच ना आई, जो तुम्हारा जरूरी सामान है, सोना चांदी रुपया पैसा का लो कह के जाओ। ए प्रधान जी, हमरे सबके ऊपर भरोसा करत हो कि नहीं? देखो, तुम्हरे सबके ऊपर भरोसा करी थे, तब तो तुम्हरे सबका पूछन बाटे कि का चाहिए बोला, रुपया पैसा चाहिए तो रुपया पैसा दे दीत है, लेकिन तोरे सब तो हमार घरे मांग लिहउ। देखो प्रधान जी, 2 दिन के बात बाटे, ज्यादा दिन के बतिया नहीं बाटे। अगर तुमका कौनो किरावा चाहिए तो किरावा हम दिए के तैयार बाटी, 1000 चाहिए, 2000 चाहिए तो हम दिए के तैयार बाटी। हाँ बोलो प्रधान जी, बोलो, काहे नहीं बोलत बाटे हो? देखो भाई, बात ऐसन है ना, आखिरकार हम गाँव के प्रधान होई और सबके सेवा करे का हमार धर्म बाटे। हाँ, अगर तुमका हमार घर अतना जरूरत है तो ठीक है, हम आपन घर दीत बाटे, लेकिन 2 दिन तो सिर्फ 2 दिन, ओकरे बाद तीसरा दिन हम बिल्कुल ना घुसे दिया भाई, समझो कि नहीं? हाँ हाँ प्रधान जी, ठीक बाटे। ए प्रधान जी, तुम चिंता ना करो, सिर्फ दुइये दिन खातिर चाहिए हमें सबके घर। बहुत बहुत शुक्रिया तोहार प्रधान जी, बहुत बहुत शुक्रिया। लेकिन प्रधान जी, अगर तुम हमका घरा दे देवो तो कहाँ रहे लगबो? आय? अरे यार, का बताई तोहरे सबका, अब घर दिहा दीत है, लेकिन मजबूरी बाटे तोहर सबके भी। आय? कौनो बात नहीं, सारे कहीं जाबे 2 दिन होटल में सोई लेबे, है नहीं तो हमार मलकिनिया तो गई है नैहर, आई तो ओकरे बादे कहूँ रहे लगी, तब तक तोहर सबके कामो हो जाई। हाँ हाँ प्रधान जी, हो जाई काम, तुम चिंता न करो, ठीक है? चलो ठीक है, और का, चाय पी ली, हम चल दीत है, ठीक है? का बताई दी, आय, आपन बंगला तो दे दी इनका सबका, लेकिन हमका बड़ा टेंशन होत बाटे, कहूँ हमरी मलकिनिया आ जाए ना, बड़ा गुस्सा करे कि बताओ लिहल काहे आपन घरा दे दिहा। लेकिन मजबूरी रही नू सबके, आखिरकार हमारे गाँव के हमरे पड़ोसी लागे सब जने, आय, न देवे तो बाद में यह ताना मरिहैं कि बताओ लिहल प्रधान जी का हमरे सब वोट दीत है, लेकिन प्रधान जी आपन घरा 2 दिन खरती नहीं दे पाए हैं। हाँ, बड़ा हमार बदनामी हो जाई और अब की बार हमका प्रधानगी ना मिले। हाँ, ए मलकिन, आपन काम तो होइगा, समझ लियो। हाँ, अब हमरे बहिन गई हैं बुलावे के, बुलाए लियो। ए जी, का बुलावे के बाटे? वो तो अपने घर से निकल गई हैं, आज संझा बरे पहुँच गई हैं। हाँ। चलो मलकिन, बहुत बढ़िया भवा, जब प्रधान जी का इतना बढ़िया आलीशान बंगला जौन है ना, हमें सबका दे दीन 2 दिन खरती। आय, बताओ, प्रधान जी का एहसान कैसे भुलाओ जी हमरे सब है? इतना नीक प्रधान बाटे, का बताई? हाँ हाँ, वो तो है ये बाटे। ऐसा है ना, जौन जौन हमार सामान जरूरी बाटे, हम लेके आए तो यहाँ सेट करीत बाटे और चूल्हा उल्हा के इंतजाम करीत बाटे, ठीक है? बाकी तुम चिंता न करो, सब कुछ हो जाई। हाँ। चलो ठीक है मलकिन, और का। अरे मोना डार्लिंग, कहाँ हमरे सब आएगा वागा? बताओ तो हमका। देखो, मैं भी ना 5 साल के बाद आई हूँ अपने नैहर में, तो मुझको भी थोड़ा सा याद नहीं है। आय, भैया ने तो फोन में बताया रहा कि बहुत हमार बढ़िया घर बाटे, दुई तीन मंजिल बना बाटे। भौजी भी है बतावत रहीन कि हमार घर बहुत अच्छा बना बाटे, लेकिन इधर तो सब खंडर खंडर दिखाई पड़त है। ए मोना डार्लिंग, ये तो बहुत पुराना घर लग रहा है, मिट्टी वाला घर। आय, क्या तुम्हारे भैया भौजी यहीं पे रहते हैं? बताओ तो हमका। हे जी, ऐसा थोड़ी हो सकत बाटे। हमार भैया भौजी ना बहुत पैसा वाला बाटे, अमीर बाटे। हाँ, बताओ, एमा थोड़ी रहिहैं हमार भैया भौजी। आय? भैया भौजी, भैया भौजी, कहाँ गए सब जने? अरे भगवान, का मने हमरी इतनी प्यारी प्यारी नंद आई गई बाटे इतना साल के बाद। आय, तुम तो बिल्कुल पतली दुबली बाटे हो। हुआँ कुछ खाए के नहीं मिलत रहा का शहर में यहाँ? आय भौजी, खाना वाना तो बराबर हुआँ मिलत रहा, लेकिन हम ना थोड़ा सा एक्सरसाइज करीत बाटे, अपने आप का फिट रखीत है। हाँ, दौड़ लगाई थे, दौड़ सुबेरे उठ के, आय, 5 किलोमीटर, 10 किलोमीटर, ओकरे बाद एक्सरसाइज करे थे जिम में यहाँ, तब इतना पातर दुबर हो पाए ना बाटे। हाँ, जाओ हमार बच्चा, आय, ऐसन बात तुम कहत बाटी कि का बताई दी हम, तुमका कौन जरूरत रहा पातर हुए के यहाँ? पहले तुम ठीक रही हो, अभी चलो ठीक बाटी हो। आय, पातर होए के तुम का करबू, बताओ तो हमका। ए भौजी, देखो आजकल के ना फैशन बाटे फैशन, अपने आप का फिट रखत है मनई, सब कुछ सुरक्षित रहत है ना, तो सब कुछ ठीक रहत है। हाँ, ए भौजी, लेकिन ई बात बताओ हमका, ई के के घर बाटे और तुम यहाँ का करत हो? हाँ, हाँ, सही बात है। हे भौजी, ई के के घर बाटे, तू यहाँ का करत बाटी हो? अरे बाप रे बाप, ई तो हमरी नंदरानी, हमरे नंदोई जी, आय, दोनों जने बड़ा सवाल जवाब करत बाटे, को सीआईडी तो नहीं रहे का? आय, का बात है भौजी, का सोचे लगी, बताओ तो हमका। ए नंदरानी, हे नंदोई, ई तो आपन पुरान घर बाटे। चलो, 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 वहाँ, वहाँ नौका घर जोन कहना ना, उधरे चलो, उधरे चलो, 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 ठीक है, भौजी, चलो, जहाँ कहते वहीं चल पड़ी, हमका का दिक्कत बाटे? चलो भौजी, चलो। हाँ, हाँ, चलो, चलो। हमार जौन आइडिया है ना, आप काम अच्छे से करें। हाँ, हमरी नंदा रानी आई है अतना दूर से रक्षाबंधन बांधे खातिर शहर से नी। आय, चलो, लेके चलित बाटे। इनका सबका तनको पता ना लगे के चाही कि हमार जौन घरा बाटे ना, यह बाटे असली, वो तो प्रधान के घर बाटे। हाँ। ए मलकिन, जैसे तुम कहत रहे हो कि तुम्हरे जौन भाई भौजाई के घर बाटे, बहुत अमीर बाटे, सही में बाटे रे। आय, कतना बड़वार घर बना बाटे, आ सोफा पर कतना बढ़िया लाग बाटे, गद्दा लाग है एकदम गद्दा। ए सूरज, हम तो तुसे पहिले कहन रहा कि हमरे भौजी, हमरे भैया ना बहुत अमीर होई गए बाटे। पहिले मानो गरीब रहे, लेकिन अब गरीब नहीं बाटे। हाँ, अब बहुत अमीर होई गए बाटे। हाँ। हाँ मलकिन, सही कहत बाटी तू, आखिरकार अमीर तो होई गए हैं, तबे तो इतना बढ़िया घर द्वार बना बाटे, सोफा लाग है, एसी लाग है, आय, कौनो चीज के कमी थोड़ी बाटे घर में यहाँ। हाँ। ले बच्ची लियो, तुम्हरे खत्ती गरमा गरम रसगुल्ला लेके आन। बोलाए बाटे, रहे दे, तू का करे परेशान हुआ थी? अरे नंदोई जी, ऐसे तुम काहे कहत बाटे? देखो, हमरी नंद अतना साल के बाद हमरे घरे आई बाटे, 5 साल होइ गा रहा। अब आई है तो खातिरदारी हम ना करबे तो कैसे का होए? तू ही बताओ। ए नंदरानी, ए नंदोई जी, तोरे सबे बस खाओ, एसी चलत बाटे, आराम से खाना पीना खाओ, ओकरे बाद तुमका बड़े वाले कमरे में सवाइत बाटे, ठीक है? चलो ठीक है भौजी, जैसे तुमका ठीक लागत है और का। हाँ हाँ भौजी, चला कौनो बात नहीं, नाश्ता पानी कइ लिया जाए, तब आराम करा जाए लागे। चलो, आखिरकार हमारी इज्जत तो लागत है बच जाई अब। हाँ, आज रक्षाबंधन बाटे, अब नाश्ता पानी कइ ली है, रक्षाबंधन बांध दी है, तो ओकरे बादे जौन है ना, एका सबका जौन है, रात भर चाहे रुके ना रुके, कल चला जइहैं, ये तो रतिया चला जइहैं, ओकरे बादे जौन है, प्रधनवा घर वापस कइ दिया भाई। हाँ, इतना ठाट बाट लगाए बाटन, अपन नंद नंदोई का खुश करे खातिर। हाँ, ए जी, देखो तुम देखो, हमार भौजी कितना कुल आइटम लेके आई है, 10-12 समोसा और का बोलते गुलगुला उलगुला और मिठाई उठाई, चाय वाय, कितना कुल सामान लेके आई है, देखे कि नहीं? अब मानत हो कि नहीं? अरे मलकिन, माने तो परबे करी, आखिरकार तोरे घरे आए के हमका कितना इज्जत सम्मान मिलत बाटे। हाँ, समोसा आवा, गुलगुला आवा, मिठाई आवा, चाय आवा। चलो चलो मलकिन, शुरू करा, नाश्ता पानी खावा जाता है, तब आराम करा जाता तनी भर, बड़ा थका लग गा हमरे। हाँ, सही बात है, सही बात है। नम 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 नम। हे भैया, आज तुमका हम रक्षाबंधन माने बांध दिहन, 5 साल के बादे। हाँ। हाँ बहिनी, वाह, सही बात तू कहत बाटिउ। मने इतना दिन से तार इंतजार करत रहन, अब आयु है तो मान लिया रक्षाबंधन बांध ही दिहु है। हाँ। इसे समझो ना, हो इसे समझो ना रेशम का तार भैया, इसे समझो ना, इसे समझो ना रेशम का तार भैया, ये तो भाई बहन का है प्यार भैया, ये तो भाई बहन का है प्यार भैया, प्यार भैया, प्यार भैया। ए बहिनी वाह, जैसे तुम इस साल आई है ना, वैसे हर साल आवा करो। आखिरकार हमहू का इंतजार रहत है तोहार, हैं? अब तुम शहर में रहत ही, जल्दी आवते नहीं हो गाँव में यहाँ, लेकिन बहिनी वाह हो, आए जावा करो। अच्छा लागत है कि नहीं गाँव देहात में यहाँ? हे भैया, सच बताई तो हमका बहुत अच्छा लागत है गाँव में यहाँ। हम तो यह सोच के आ रहे हैं कि चलो एक आध दिन में लौट जावे, लेकिन अब हमार जौन प्लान है ना, बदल गवा बाटे। अब हमरे सब है ना, एक हफ्ता रह के जावा जे गाँव में यहाँ। अच्छा लागत है, गाँव देहात घूम लिया जाए अच्छे से नी। अरे बाप रे बाप, ई का कहती नंदरानी? आय, कहती है एक हफ्ता रह के जाबे। आय, ये तो घर प्रधनवा के बाटे, अब तो कुल पोल जौन है ना, खुल जाए खुल। अरे बाप रे बाप, कैसे इनका कही कैसे ना कही समझ नहीं आवत है। अरे मोरी मैया रे मैया, हमार लागत है भांडा अब की लागत फूट जाई। हाँ, हम तो झूठ मूठ बोल के कहन बाटे, ये अपन घर हुआ, अपन दुआर हुआ, अपन बगला हुआ, अपन सब कुछ बाटे, लेकिन अगर प्रधान जी आए जाए दूसरे दिना, आय, तब तो बड़ा दिक्कत हो जाए, जान लियो। हाँ। हाँ भौजी, सही बात है। आय, हमका बहुत अच्छा लागत बाटे गाँव देहात में यहाँ। हमहू ये सोच के आ रहे हैं कि चलो 2 दिन में रह के चला जावा जी शहर में यहाँ, लेकिन अब सोच लिया गा एक हफ्ता रह के जावा जाई। हाँ, अरे बाप रे बाप, अब तो गवा हमार सबके भैंस पानी में यहाँ, अब तो कुल माटी हो जाए माटी। हम तो काव सोचे रहन, अब का हो जाई। अरे मोरी मैया न मैया, अब का करी? 2 दिन के बाद। ऐसे कैसे तुम्हारी हिम्मत पड़ गा हमरे बिना पूछे केहू का घर दिहो? बताओ तो हमका, के बाटे हमरे घर में यहाँ, बताओ तो। आय, तू बता हमका, केका तू घर दिहो बाटे हमरे बिना पूछे? आय, बताओ यार, हम 2-3 दिन रहते नैहर का चली गए, तू तो खुला साँड़ है या खुला साँड़, तार इतना हिम्मत पड़ गई, तू घर दे जाबो ऐसे केहू कही है? बताओ तो। अरे मलकिन, हमार खास दोस्त रहे, समझी कि नहीं? अब खास दोस्त रहे, थोड़ा मजबूरी पड़ गा रहा, केहू के दिखावे के रहा कि हमार बताओ कि घर द्वार बाटे, बंगला बाटे, आय, तब हमका दिए के पड़ गवा मलकिन। का करे तू रिसियात बाटियो, आय, बताओ तो हमका। काहे ना रिसियाई, काहे ना रिसियाई? हमार घर हुआ, हमार द्वार हुआ, हमार सामान रखा बाटे, ऐसे केका दे देबो तुम घर? रुका रहा, चला बहिरे निकला, बहिरे निकला, के बाटे हमरे घर में, बहिरे निकला। अरे का होएगा, का होएगा? सुना हमारी बात का ध्यान से नी, तुम बड़की जिज्जी हो ना, तुम्हार कैसे हिम्मत होइगा हमार घर ले गई? हाँ, लेकिन हम तो प्रधान जी से पूछ के लेन बाटे, बोलन तो रहा इनका कि हमका एक हफ्ता खातिर घर दे दियो, अगर तुम्हार पैसा जौन बने हमसे ले लिहो। आई रे मोरी मैया रे मैया, ई का मने? आय, ई तो घर किरावा पे बाटे, हम तो सोची इनके खुद के घर बाटे। आय, हाय रे दादा, रे दादा। भौजी, ओ भैया भौजी, भैया भौजी हो। अरे बाप रे बाप, ये सब कहाँ बहिरे आइ गए? आय, का बात होइगा? ए भौजी, ए भैया, तुमरे सबे हमसे झूठ बोले का? आय, हमरे सबे शहर से आयन बाटे कि चलो हमार भैया भौजी भी अमीर होइगा बाटे, हम जाई घूम आई टहर आई, लेकिन तुमरे सबे झूठ बोलो। आय, अतना बड़ा सच हमसे छुपाए हो। देखो नंदरानी, ये मा सच छुपाए वाला कौन बात होइगा? आय, ये मा झूठ वाला कौन बात होइगा? इतना बड़ा सच तोरे सब हमसे छुपाए के रखियो, हैं? अब दोबारा हम लौट के कबो इधर ना आइबे। तोरे सब झूठी हो, झूठी, बहुत बड़ी झूठी हो। ए जी, चलो, चलो हियाँ से नी। बताओ लिहन, हम तो सोचे ना हमार भैया भौजी ना अमीर होइ गए हैं, पैसा वाले होइ गए हैं, लेकिन हमका का पता रहा, ये सब एकदम से झूठ बोलत हैं। हाँ। हाँ, हाँ, चलो मलकिन। मलकिन, चलो, जैसे तू कहत ही, चलो, चलो। ए प्रधान जी, तोहरे वजह से आज हमार नंदरानी ना रिसियाई के चली गई, तोहरे वजह से। तो तुमका झूठ का करे बोले के रहा? जतना हैसियत तुम्हार बाटे ना, वही हैसियत तुम दिखावा करो, समझी कि नहीं? तुमका झूठ का बोले के रहा कि हमार अतना बड़ा बंगला बाटे, अतना बड़ा घर द्वार बाटे? जैसी करनी करबो वैसे फल मिली, समझी कि नहीं? तो भैया बाबू लोग, देख लियो आप लोग, आय, अतना बड़ा झूठ बोलेन हमरी मलकिनिया, आज हमरे साथे कवन में धोखा होइगा। हमार बहिनिया छोड़ के चली गए, चली गए छोड़ के। जितना अपन चादर है उतना पैर पसारो। वीडियो अच्छा लगे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करो। फिर मिला जाए अगली वीडियो में, देखते रहे दीपक कार्टून चैनल।